हमरे कि काव करी। बात ई बा बहिनी, अबहीं हमार दुल्हा काम पर से ना आए है। जबले वह अइहैं ना तबले हमें खाना मिले ना। चाहे बहिनी भिनौखा 4 बज जाए उनका आवे में। नियम कानून हमार बूढ़ा लगाए हैं बहिनी। राम दे बहिनी, भूख के मारा हमार जीव जात बा, लेकिन का करी, डर के मारा नाय खात हई। रात के 10-11 बजत बाय, ला अबहिले हमार दुल्हा आए नाय। राम दे बहिनी, झांवर आवत बा, खड़ा नाय होई जात बा हमसे। भूखिया के मारा उंघइयो नाय लागत बा बहिनी, काव करबै करी। हमारे बूढ़ा और हमारी नंद दोनों जनी परसुआए लिही और खाए लिही। खाए खाए जाए के वलरि गई। और हमसे कहीं बहिनी कि जबले फलानवा आए ना तबले खाए ना तू। बतावा बहिनी, ई कहाँ का नियम कानून हुए? जबले मनसेधू ना आवे तबले मेहरारू खाए ना, खाए खाए बिना मरी जाए। अपना माई बिटिया बहिनी जैसे सब्जी बनायन और रोटी सेंकै लागन तैसे बैठी गई। गरमे गरम सब्जी रोटी गाँठी लिही, अब जाके वलरी है। राम दे बहिनी, जब से हम यही घरे आए है, देखा बहिनी, जवन बतिया हम बतावत ही, एका हमरे बूढ़ा से ना कहत जाऊ, नहीं बुढ़िया बहु मारे हमका। राम दे बहिनी, कहे विश्वास ना परे, मुला जब से हम हियाँ आए है, तब से हमरे जीभी पे गरम खाना नाय परा बाय। संझा वाले दुपहरे, दुपहरे वाला संझा के संझा वाला सबेरे। बतावा बहिनी, आजो काल्हि के जमाना में ऐसे हुअत है केहू घरे? हमरे घरे हुअत है बहिनी, हमरे घरे। अच्छा रह जाए बहिनी, इतना बोल दिहन, हमरे और जोर से भूखी लागी गए। ना कहत बा जाई परसी लाई और खाई ली। ना बहिनी, डरी लागत कहूँ बुढ़िया देख ले, तब तो हमार भद्दरा उतारी ले। बहिनी, अपना जवन उतारे उतरबे करे, अपने बेटउओ से उतरुआए। ए होए, चाहे जवन होए, अब हमरे भूख बर्दाश्त नाय होत बा। जात है ले आउब, खाई लेब एक रोटी। आधी राती होई गए, चंदा मामा हो हुआँ जाए के पहुँच गए। 12 बजे से ज्यादा होई गए, एक जने अबहीं देखाई नाय परे, का जनी कब अइहैं, का जनी कब खाब। जात है ले आउब, खाई लेब दुई रोटी, होए जवन होए, देखा जाए। ले आयन बहिनी एक रोटी, चली खाई ली हाली से, नहीं बुढ़िया जागि जाए तो होई जाए दिक्कत। अरे मोरे मैया, बड़ी पियास लागत बा। काहे सब्जी में नून ज्यादा कई दे रही। लावा जाई पानी पियाई एक गिलास। बहिनी, अबहीं हमार बेटवा ना आवा, और ये बैठी हैं खाए। का हो, ई का करती है तू? अरे मोरे मैया, वही तो हमार बुढ़िया आई गई। अब काव करी बहिनी, एक्कौ कवर अबहीं नाय खायन, तवन फाटी परी का जनी कहाँ से। भतार काटो, जब तूसे कहि दे रहन है कि जबले हमार बेटवा आए ना, उ खाना खाए ना ले, तबले तू खायू ना। कैसे तू बैठ गयू पहिले खाना खाए, हाँ? कैसे बैठ गयू? अरे अम्मा, का बताई, हमरे बहुत जोर भूख लागी रही, भूख के मारे रहाई से नाई रही, अतिया कलकलाती रही अम्मा, न वलरे रहाई से होती रही, न बैठे रहाई से होती रही, वही के मारे हम कहन लावा एक रोटी खाई ली। बड़ी तोहरे भूख लागत है, एक दिन खातू ना तो मरी ना जातू, खाई खाई वैसे मोटाई जाती है, दलिद्दरिन काई कहाँ का। का भा रे माई, का भा? देखत है रे जीवजरिया, ई बैठी बा खाए चुप्पे चुप्पे। अरे माई, हम तुमसे कहत ही रहन है, कहत रहन तुमसे कि इनके ऊपर नजर रखा, ना ये चोराई चोराई खइहैं जरूर। का हो कुलच्छनी, तुमसे कहे रहन ना कि बिना हमरे ऑर्डर के तू खाना ना खायू? हमार बतिया तोहरे समझ में ना आवत का? अरे माई, ये लाते के भूत हुए, बाती से ना समझिहैं। रुकी रहा भतरा काटो, आवे दिया आज हमरे बेटवा का, आज तोहार भद्दरा उतरुआई लियब। अरे ज्यादा चर्बी होई गे बा, आज तोहार चर्बी हम झरुआई लियब। हाँ माई, एकदम सही कहे। अल्लाह, थरिया हमें दे, तोहका खाए न दियब आज हम। हाँ माई, हाँ, छोड़ ले, छोड़ ले, खाए न दे, एकदम न खाए दे। अरे अम्मा, रह दिया, अरे रह दिया अम्मा, हमरे बहुत जोर भूख लागी बा। अरे रह दिया अम्मा, ना ले जा खानवा। छोड़त यहाँ कि नहीं छोड़त यहाँ पलेटवा? अरे अम्मा, ना ले जा खानवा, मर जा भाई भूखिया के मारा, ए माता रे, ना ले जा। मर जा भी तो मर जा, छोड़, छोड़ पलेट, छोड़। हाँ, अब खा सब्जी रोटी। तरा काटा सब्जी रोटी खइहैं। अने ले जीवजरिया, एक ले जा भैंसिया के दे, खाई लिए। बैठा मुँह लटकाए के यहीं, जात हई हम। बे हमार बेटवा आए तब बताई थी तोहार। चल रे जीवजरिया, चल। केकरा से कही दिल के बतिया हो, केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। खाई बिना रोई दिन रतिया हो, खाई बिना रोई दिन रतिया हो, खाई बिना रोई दिन रतिया हो, सुखवा सपनवा। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सपनवा हो गइल। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सपनवा हो गइल। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सपनवा हो गइल। अब बताई बहिनी, हमरे घरे इहे रोज के दशा बाय। एक दिन के हुए त कहा बर्दाश्त कइली, मुला अब हमरे बर्दाश्त नाय हुअत बाय। हे भगवान भोलेनाथ, हम आपसे इहे मनावत हई कि हमार दुल्हा अउबे न करे यही जूनी, सुबेरे भले आइ जाए। अगर आइ जइहें त हमका बहुत मरिहैं। जात हई बहिनी, कौनो खान लुकाए उकाए के वाला रब, जौन होए तवन देखा जाए। दखिनाही, ए दखिनाही, निकर बहिरे। बोला ना बेटवा, आज एका मारा जरूर। हाँ, मार मार के एका हड्डी पसली दुरुस्त कइ दिया। हाँ भैया, बहुत ज्यादा ये मनबढ़ होइ गए हैं, इनका मारा तब ये सुधरिहैं। मरि गए का रे दखिनाही, निकर बहिरे। का बाय? आइ गए भैया, आइ गए, आइ गए। ई बताओ दखिनाही, तैं हमरे माई कहा काहे ना मनती? हाँ, हाँ, बोला, बोला, काहे मुँह पाइली हो, बोला। उन बूढ़ा के कहवा त हम करी थी, कवन अपने मन से काम करी थी? काहे झूठ बोलत है रे? अरे भैया, सरासर झूठ बोलत बिया, हमसे बिना पूछे ही खाना खाती रही। चल, सही बात हुआ कि ना हुआ? हाँ, खायन है, लेकिन जब बहुत देर ले आप ना आए हैं, हमरे भूख लाग गई, तब हम खायन है। उहो अक्का रोटी लेहे रहन, ढेर के ना लेहे रहन। हरामजादा, हुआँ हम दिन भर काम करी और तू हियाँ खाए खाए बैठी रहा घर में। का करी, आप 12 बजे, 1 बजे ले अउबे नाहीं करते, हमरे भूख लाग जात है, तो एक रोटी खा लिहन तो कवन गड़बड़ कइ दिहन? हरामजादा, तू हमसे जबान लड़ाउबू? जबान, ए जबान लड़ावे के नतीजा ले। वो देख भैया, वो देख, ई तो अबहीं गरियाए जात बिया, बोले जात बिया। मार, मार, और मार। जतन से ना ठिकात बा, हमहू आई। लिया नानी, लिया। बहुत तू बौराई गए हो, लिया। अरे माई हो, अरे मोटकी भैंसिया मार डालत बा। अहि रे मोरी मैया, ई तो हमका मोटकी कहत बा। रे मार माई मार, खूब जोर जोर मार। रह जा, हमहू आवत हई। हरामजादा, तू हमरे माई का गरियउबू? हाँ, हम चमड़ी निकल लियब। हाँ? लिया हरामजादा, लिया, खा लात घूसा। बचा लिया केहू बहिनी। डरत है कुल घर हमका। लगाओ गोहार, लगाओ, देखित के बचावे आवत है तुहका। अरे मैया हो, अरे ये जीव जा रहा दीदी, तू तो हमसे 3 साल बड़ी हुआ, कम से कम तू तो दया करा, ना मारा हमका। दीदी ना जीजा, तू लातन घूसा का मनई है, खा लात घूसा। छोड़ माई, छोड़, छोड़ तो बहिनी, छोड़। छोड़, आज से हम एका घर में रहइ न दियब। बगल हुआ तनहन त बगल हुआ। रह जा भैया, रह जा, मारे दे भाई, कसरिया पूरी नाहीं भई बा। अरे भैया, अरे दादा, अरे बूढ़ा ना मारा। ए बूढ़ा ना मारा, चोरी चोरी खाना खाबू भतार काटो। छोड़ त माई, छोड़ त, एकर बहुत नौटंकी होइ गए। आज एका हम घर में रहइ न दियब। बहिनी बगल हो, बगल हो तो बताई। भगाओ एका भतार काटे के हमरे घर से, भगाओ, ले जा भगाया। भाग, भाग हमरे घर से निकलते। अरे मैया, अरे हमका ना भगावा, घर में से ना निकाला, कहाँ जाबै हम? जहन्नुम में चली जात, कहूँ चली जात, ऐसे हमें मतलब नाई ना। अरे बूढ़ा, हमार घर ना छोड़ावा। अरे बूढ़ा, रोक लिया हो। भाग हमरे घर से, भाग, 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 दलिद्रिनिया, भाग। ले जा, कया कौनो जंगल वंगल में। हमारी मैया हो, अरे केहू तो बचाई लिया बहिनी भैया। हाँ? छोड़ दे, यही छोड़ दे, जहाँ मन कहा तहाँ जाए। करम तो केहू पूछत रहिए नहीं ना, देखा कहाँ जात ही। छोड़ दे भैया, छोड़ दे, जाए दे। भाग जा हरामजादी, दोबारा नजर ना आए हमरे घरे। चलो माई, खदियार दिहन वका। शाबाश बेटवा, शाबाश। छुट्टी मिली भतरा काटी से, जीव के जंजाल रहे। कौनो धनैते घरे तहार बियाह हेरब और करब, जौने खूब ढेर के दहेज मिले। अरे जा माई, तुहूँ अबहिन से पलान बनाई लिहू। अरे भैया, हम तो कहिए से सोचे रहन। बस अगले महीने में तोहरे बहिन के बियाह जहाँ भवा, तहाँ तोहार फिर बढ़िया घर हेरब। केवक देख देखाई करे है बढ़िया घरे, जाए हमार बिटिया राज करे। अच्छा माई, चल, हमरे बड़ी जोर भूख लाग बा, चल दे खाई। हाँ, चल बेटवा, चल। अरे माई, जाई देखी लौट के आए तो नाई ना? अरे भैया, कहाँ जाए? कौनो दरी ठेकान बा करे, अब्बे देखे लौट के यहीं आए। अरे हे माई हे, अरे दौड़िया रे दौड़िया, वह आवती बिया। ए, कहे नाई रहन बेटवा कि ओकरे नैहरे के पुछत्तर नाई ना, अब्बे यहीं आए झक्का मार के। जानत या हम तुका अपने घर में रहाई दिया बे, हमरे घर में कदम न रखी अब तू, मनहूस कहूँ के। दिन जायो हमरे आँखी के सामने से नाई, तोहार थोबड़ा आज हम बिगाड़िन दिया। बहिन लाते घूसस मारे है, अब डंडा उठे। तारा काटो दलिद्रिन का बिटिया, पठाई दीन इनका माई दादा छूछे हाथे। कुछ लेना न देना, भागिन जाए दलिदिरिनिया हमरे घर से। अरे माई, इनका हिम्मत तो देखा, इतना मारा गा, इतना कूचा गा इनका, तब्बो ये लौटि आइन। कहत ही रहन भैया से, उठाए के वही गड़ही म बहाए दे, जौने मरि जाए, निखर के अउबे न करे। तो बिगड़ा का बा? चल था यही लागे बहाए दियब। का मार घुइरती है हमका? खाई लेबू का? कपिया हऊ, तोहका भगवती माई पकड़े, तू हमका कमजोर समझे है का? जमाना चला गा, जब मनसेधू मेहरारू के ऊपर अत्याचार करता रहे और वही सहती रही। भले हम गरीबे घर से है, लेकिन पढ़ी लिखी है, हर एक का जुलुम न बर्दाश्त कर। ए मोटका भैंसियो हथियो, इतना मारे है मोटका, कुल हिसाब तुमसे लियब। अरे कैसन सास हयू हो मोटका, पतोहू खाना नाहीं खाए देतू सुख से। ऐसन ससुराल आगि लागे बरी जाए, जौने घर में इज्जत ही ना हुए। तू हो थुथुना हो जीव जारो, जैसे तोहार नाव बा वैसे भगवान तुहे गुनाव देहे हैं। शरम नाहीं लागत तोहरे भौजाई के ऊपर हाथ उठावत हो? तुहू जाए वाली हो एक महीना बाद, तोहरा नंदिया तुमका पकड़ के खुमचे तब पता चले। हरामजादा, तहार इतनी बड़ी औकात, कैसे तू हमरे बहिन का कहियो? लागत बा लात घूसा फिर चाही तू। साले, हाथ उठाया तो कनपट्टा उड़ा दूंगा। औरत पे अत्याचार करता है साले। साले, जेल में चल, सुबह शाम लगाऊंगा 10-10 बेंत, सारा दिमाग ठिकाने आ जाएगा। ले चलो यादव जी, ले चलो इसको। अरे ये मोटी भैंस, तू भी चल, चल तू भी, तेरे को भी बहुत ज्यादा चर्बी हो गई है। चल, बहू को सताती है और अपनी लौंडिया को भी लेके चल। चल, इसको भी लेके चल, इसको भी बहुत चर्बी हो गई है। भाभी को मारती है, भाभी को। अरे मोरी मैया हो, ई तो गजब होई गवा। ए साहब, हमका माफ कर दिया, हमसे कौनो गलती नाहीं भा, हम अपने पतोहिया के बहुत महाई थी। हाँ साहब, हमरे मेहरिया से पूछ लिया, हम बहुत ही कम मानी थी। साले, मार मार के इसका चेहरा बिगाड़ दिया है और बोल रहा बहुत मानता हूँ। चल थाने में तेरी चर्बी निकालता हूँ। अरे मोरी मैया, ई हमार समधी कैसे हियाँ आई गए? ए साहब, हमरे पतोहिया से चाहे पूछ लिए, हमहू हमार बिटिया बहुत कम महाई थी। नहीं साहब, रोज हमार बूढ़ा हमका मारा थी, खाना नहीं खाए देती एक जून। ये जबले हम ना खाए ले, हमार बिटिया ना खाए ले, तो हमार बेटवा ना खाए ले, तबले तू खायू ना। जब खाए बैठी जाए त मारा थी, गरियावा थी। झूठ बोलती है मोटी। ये माई, हमार बुढ़ऊ कब आई गए देखा था। ही रे मोरी मैया, अब का होए? अरे इंस्पेक्टर साहब, हमार समधी जी आए हैं, जाए कुछ चाय पानी कराए दी उनका। ए समधिन, हम तोहरे खिया चाय पानी नाय करे आए है। आवत त रहन तोहरन घरा, लेकिन जैसे मोहरवा पहुँचन तैसे तोहर पतोहिया रोवत गावत भाग के जाती रही। हमहिन एका थाना लइके गयन है। कवन समधी? ना आज से तू हमार समधिन रहि गयू, ना हम तोहार समधी। तोहरे बिटिया से हम अपने बेटवा के बियाह ही न करब। के लइ जाए एस बिटिया, जाते भर में हमरे घर में आगि लगाई दे। अरे मोरी मैया, अब का होए? चला मोटका, थाने में मरम्मत होए। ये बहिनी, आज के कहानी एकदम काल्पनिक रही और घरेलू हिंसा के ऊपर आधारित रही। अगर आप सबका नीक लाग होए तो आप सब वीडियो का लाइक जरूर करिए। ये बहिनी, वीडियो तंची नए तरीके से बनाए है, अगर पसंद आए होए तो सब जने जरूर कमेंट में बतावत जाए। चलत हई, फिर मिला जाए भैया अगले वीडियो में। टाटा, बाय बाय।